जय अवधी भैया, नमस्कार, का हाल चाल है? अवधी गप लाइव में आप सबका बहुत बहुत स्वागत है भैया। हाँ भैया, जो लोग शेयर नहीं करे वे का शेयर कर दें और लाइक वाली बटन बगल में ही आए, ओका दबाए रहो भाई। ए, ऐसी? विमलेश भाई नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। देखो, अपने आगे सुनाई नहीं दे रहे इनका। बहुत बहुत शुक्रिया भाई, आप सबका बहुत ढेर सारा प्यार मिला। का है? अरे जीजा, हगासे इनका टट्टी हो लाओ जाके। भैया, साढ़ू के हमारा वीडियो बहुत सारे, ढेर सारे आप देखे हुए हो। आज साढ़ू भाई का आपका मुलाकात करवा रहे हैं। ये देखो भैया, ये हमारा साढ़ू भाई है। नमस्कार भाई। सबका भैया धन्यवाद करो, हैं? भाई, नमस्कार भाई, सब लोगों को। ये भैया हमारे साढ़ू भाई हैं और बम्बई में रहते हैं। भैया, बम्बई में कहाँ रहते रहो, बताओ अपने बारे में। हम बांद्रा में रहते थे। हाँ भैया, ये बम्बई में रहत रहे भैया, समझो, हमरे पास आए घूमे खातिर भैया। हाँ, यही साढ़ू भाई, यही देखो, स्मार्ट है। हाँ, हमें सब साढ़ू में ही सबसे ज्यादा स्मार्ट है, यही है भैया। ये बहुत दिन बाद हमरे यहाँ आए गाँव में मिले खातिर भैया। भैया, हमका बहुत नीक लाग रहा है, समझो। हाँ? संडास बहुत जोर लाग। संडास? हाँ। तो भैया, संडास मतलब? संडास मतलब टट्टी, लैट्रिन। अच्छा, तो भैया, एक मिनट, अभी लाइव है, जुड़े हैं ना ज्यादा लोग। भैया, वैसे तो भैया हम तीन साढ़ू हैं, लेकिन तीनों साढ़ू में यहाँ सबसे ज्यादा भैया के हमारे साथ पर बॉन्डिंग है, मतलब हमार बहुत दोस्त है यार। ये बर्दाश्त से बाहर हो रही है। तो भैया, हमें साढ़ू भाई का भी एक चैनल है, जितना हमका प्यार दुलार आप सब लोग दे रहे हो, वो इतना हमें साढ़ू भाई के चैनल का भी सपोर्ट करो। जीजा के टट्टी लागे, ये अपने में भिड़े पड़े हैं। अच्छा भैया, हमरे साढ़ू भाई की टट्टी लाग है, तो यही लिए हम फोन रख रहे हैं ना, बाद में लाइव अइबे। तब तक के लिए भैया, जय अवधी भैया, हंसते रहो, हंसाते रहो, ठीक है भैया। बाद में बात कर लेना भैया। देखो भैया, कितने आदमी जुड़े हैं, इतना डेली जुड़े थे हमारे। भैया, पानी ले आओ जाके, नहीं हमार निकल पड़ी है भाई। भैया, सब ठीक है, पानी की व्यवस्था करो। हम ला रहे, ला रहे। भैया, हम यहाँ लैट्रिन बैठने जा रहे हैं, आप पानी लेके आइए। अरे भैया, ए भैया, ये शहर ना है, यहाँ टट्टी ना होई, यहाँ गाँव के बाहर जाके पड़े टट्टी, समझो भैया। शहर में यहाँ अगल बगल बैठ के लोग हग लेते, यहाँ यो गाँव है, यहाँ ऐसे नहीं चल पावा, समझो भैया। भैया, यहाँ का नियम कानून टट्टी हुए का अलग है। जैसे तुम टट्टी बैठी हो तो तुमका कोई देखी टट्टी हुई रहो तो वो पहले आदमी ही खांसी ऐसे करी, तो यो नहीं कि तुम बैठे रहो, वो का मतलब कि खड़े हो जाओ, खड़े हो जाओ, हैं? ये कुछ नियम कानून है भैया का, समझ लो पूरी बात। भैया, हम समझ गए हैं सब, तुम दौड़ के पानी लेके आओ। हाँ, बस बाहर है। कहाँ चले गए यार? साढ़ू भाई, ओ साढ़ू भाई। हाँ भैया। अरे यार, यही थे आगे मारे हो का?